पकड़े के चाही का? तू महतारी पकड़ लेबे तो मरिहैं ना। तुहका के कही सा? देई का दू चार हूल तुहका? ए भाई, मारत दुरुस्त हो जाए। माई, उसरे में ना गिरे है, चकरोटे में गिरे है। उसरे से मारा गया है। कावा बिलेट करे गए रहा है। लड़की फंसाए रहे। ओकर नाई पाए तो ओकर माई के पकड़ा, तू मुसरे मुसरे खूने से तोहका। अरे। जानता हो? का भा हो? हाँ, पकड़ ले ना। हमको लगा जोड़वा खोल देहने तुम्हारे। आई। चुप रह बेटवा। आई। हाँ, तुम्हें इसे तो न पा। हाँ, गाड़ी से गिर पड़े। और भैया? हाँ भैया। भले आ? हाँ भले, ई तो न देखे आए भैया। देखे आया? हाँ। लाग भैया ढेर चोटाई गेन, देखत ह कुल। हाँ। हाँ। दवाइया खियाऊ हो? हाँ, खवाए ही। न ले भैया। भैया, कुछ खावे खाना हो ना? नहीं अम्मा, कुछ न खाब। रोकत रहे कि केहू के साथे आवा जावा जिन करा, लेकिन माने तो केहू कहा, केहू मानत है? तब तो बिना बताए चले जाएंगे। अरे बाबू, जान ले सारे दिखाते ना रहन। ऐसे अँखिया में लाइटिया लाग है, इतना तेज स्पीड में रहन, मारिस लपेटा, चला गा कुछ दूर तक है, रावत चला गा हथवा। कुल लाग गई मार एकदम जौन अटे। ये तो डॉक्टर कहीं पट्टी ये बांधे रहा, दवाई ये उहे देहे यहाँ, वहीं खिया देहू। चलो ठीक, तो ज्यादा हगा दो। नाही, यही अब कहाँ जाब इनका छोड़। जा देख लिया। कहा था बाबू? हाँ। बहुत पिरात है। अरे तब का करी, अब पिराए है ये लाग है, पिराए नीक होइ जाए, इतना पिराए बेटवा। आय, आय, आय। इहो तो, अरे हे, देखा ई तो करिया बा, हियाँ ना लगाई का हरदिया। अरे हम का बताई। आई आराम से। अरे आराम से लगावत ही। आई। अरे। आई, आई, बहुत तू काम में जाता है का सचिन? का करी बेटवा, ए काल संझा कहीं ये जात रहेन, इनका रोके केहू के साथे गाड़ी घोड़ा अब जिन जा, तीन तीन जने बैठ के जात रहेन। बाबू। हैं? उड़ा देते, बहुत प्यार है। ओलरब्या? खाए वो ले, हाँ? हाँ, खा लेने जाते हैं हम काम में। जा बेटवा, जा, चला आया भले के है, तनिक तो बाटे नहीं। ठीक है। खुशी रहा। गोड़े रखना है बाबू का है। अरे, वो बहुत संस्कारी लड़किया बा उ, समझा? हमका ये पहुड़ा देता तो एक तो आराम मिल जात, पैर वैर नहीं उठा के। आराम से। अरे, तो का करी? रुक जा, नहीं बताई। आराम से बाबू। आओ तनिक। बस, बस, आराम हो। तकिया लेत आई? नहीं। अरे, मुड़वा में भाई लाग बा, चोटिया पिछुआ तो रुका, लावत है। आराम हो। अरे सारे, बहुत मारे। उठावा ऐसे मजे से। बस, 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 बस। धइ ले ऐसे। और ओमू कइ ले गोड़वा। एस केहू के न होए बाबू, जे तुमका भा। अरे तब का करे, अब संजोग आ और कुछु ना, रोकत रहे जे कहा सुना ना मनते, का करी हम? हम तो परेशान ही। अरे संजोग है और कुछ ना है बाबू, गन होई तो कुछ न हो, आज होता ही हालत हमारे। हमहू सब खान ठीक होइत। बाबू। तू हिम रहा, ओलरा रहा। अगर तोहार कहा माने होइत, तो आज ई दशा हमार न होत है। अरे जमाना तब ना, तोहका रोकित कौनो चीजी का, त हमार कहे ना मनते, हवा में उड़ाइ देत है हमार बात। कहा तही आवा बाबू। बड़की माई। का भा भैया? या देख ले, एक्सीडेंट भवा हा। भैया मनोज। हाँ भाई। का भा जे भैया? पकड़ा हथवा, ई लाग है बहुत। अरे कुल वह देखत यह कुल जौन आटे। कुल भैया फोर उठा। अरे राम हो, डॉक्टर के ना ले गया? दिखाए रहे है तो उस कहन कि यहिया गटइया में पट्टा जौन ते कहन लगाए दिया। हाँ। पट्टा लगाए, हियाँ जौन ते पट्टी उट्टी बांध दे हैं, यहाँ ई गरम पट्टी, हियाँ उ हथवो जौन ते हियाँ से उकर गया है। हाँ। कहेन एक आध दिन के बाद जौन आटे इनका अस्पताल जौन आटे कहत रहे अस्पताल का, तो देखेन कहेन हुआ गोड़वा में तो कौनो धूस चोट गया, हरदी तेल उहे सब लगाए दे, हमें गरम पट्टी बांध दे, नहीं है सबके। आप का बताई, हम तो बहुत परेशान हो गया, ये जान ला तू। का करना भैया, लड़का ना कहा का, रचमुहा धोइ देहा, सुखान है ओठवा, दर्द बहुत बा भैया के। का करी अब, बैठे बैठ जाए से। चली बेटवा दुआरो भाई आवत होइहैं संजय कामे से, खाए ओए के दे दे। चलो ठीक है। हाँ, अब आई फिर आओ। बाबू। चलो ठीक है। हाँ। बाबू। हाँ भैया। कहत ही लाई चला अस्पताले हमका, नाहीं ई रह जाब हम। अस्पताले में तो लइके रहे है, डॉक्टर देखेन तो सबके तो वहाँ। ई पेटवा ओटवा में बहुत पिरात है। पेटवा ओटवा में धूस मार लगी है, धूस चोट गया ई सब। हाँ, जिस घेराई गड़िया। हाँ, हाँ। हाँ, ककरे पथरे में घेरावल लग चली गए। ककरे पथरे में, लेकिन बेटवा कतो कुछ छिलान उलान त ना है ना? हाँ बाबू, कपड़ो पहने रहे। अच्छा। हाँ, कपड़ो पूरा फाट गया। हाँ, हाँ। हाँ। का बताई हम ससुर, हाल यह है। हाँ, जा खाए ओए ले कहत ही। हाँ? जा खाए ओए ले। अच्छा, ठीक है। जा खाए ले, लेटा ही। लेटा रहे, हाँ? हाँ। कुछ खाए ओए के मन कहत बताया। हाँ, ठीक है, जा। अब वहीं दूध डाल के हरदी में गरम करके उहे पी ले, हाथ पिरवा खींच ले। हाँ। ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है। करे न सबे मारा हम खाए। पकड़ा, हाँ, बहुत आराम से। कसो? ए, का हाल है? हाल देख ले भाग खुदे। उठा। उठबे? आराम से, उठबे? आराम हाँ, से। आराम से। कायदे से यार लग गा है ना? मार दे यहाँ। कौनो कहती बचा ना है, हक्को कोना इनके शरीर। का वो गटइया ना सोझियत का? नहीं। हाँ। का हो? हाँ। तू सबे हमका फंसाए के भाग ले, हाँ, थुर देन हमका ढंग से। हाँ? का करी यार, भाग न ली। तू पहिले सही से बैठत बताई, एका लटकावा, कुछ आराम जिन दे तना। ऐसे ऐसे करत रहा जाना, नहीं जाम जे खूंद फिर बैठे। हाँ। तू का सबके इतना हम ना जानत रहे कि हमका छोड़ के भाग ले गया। उ सब ठीक आ यार, लेकिन भवा कैसे हमरे त इहे ना समझ में आवत है। कैसे काम ना है भा? तू सब तो हमका अगुआए दे हा। जैसे गए है ओकरे घर में भाई। हाँ। और हम लाइटियो ना रही। हाँ। ओकरे बजाय ओके मातरिया हुआँ खड़ी रही। अगे पहुँचते मान तो पकड़िन तो ले ओका। और इधर रखा रहन मूसर। वही मूसरे से जहाँ पाई भना भन, भना भन मार, मारी एकदम लाटा कइ दी, एकदम तोड़ ताड़ के देखा था। देखा था। बकायदे एकदम दई दीन। कायदे से खून नहीं जैसे यार कुकुर इनका। चौकड़ा तोड़त है। हाँ, इधर हाँ। हमका तोड़े है, बल में देख, हड्डियाँ उड्डियाँ तो फोड़ फाड़ रहा है यार। देखा था, हाथ वो सब टूटा है, कटाई उटाई सब। लेकिन तू का सब कहत रहा ना जानत रहे। अरे तुहूँ तो यार कहे है, तू कहा ना बाहर है। हो लग तो हम सब भाग लीन। अरे तू सब तो भाग ही लिया, पर हमरो ख्याल करा, कहाँ है, कहाँ ना है ना। हम सोचे भाग लेबे, तुहूँ काम जानत रहे हाँ, महताज। क्यों लखत है? जौन चीज बतावा रहा, उ करबे न करबे, महतारी के पकड़बे तो मार न खाबे यार। हमका का पता राम जी मातर जी, हम तो जानते महतारी ओका देखत हा कितनी तगड़ी है, उहट एकदम यहाँ। हम तो जानत रहे उहे आए तो अनियर और रहने। पाया मोटा धई पकड़े हमका लागत पीछे से ना। कसम ना रे, देखत है, देखत है, तोका बता दी, हम खड़ी रही हुई है, पीछे से समझ ना आए, पकड़ लेन। अब अनियर रहन, हमका का पता के है, के ना है यार। उ सब तो ठीक आ यार, हियाँ कुल को मान तही करे हैं, गटइया हमरे ना समझ में आवत है, कैसे का होई है। गटइया हम का, ई जान लग छोड़ा के भाग करे हैं। हाँ। हाँ, तुहे मुसरवा से महार के मारी, तोका बता देत ही। गर्दनवा पे लाग मुड़िया हमार लटक गए। हाँ। और लटके के बाद उसके सिलिया पे गिरे है, मथवा फूट गया हमार। कैसे अपन जान छोड़ा के भाग के आए भाई। बकायदे मारी गया है। अब देखत ना है यार। चल उल पावत है कि ना कुछ? कुछ ना चल उल ना पावत है भाई, जान ला तू, तुझने हमका फंसा दे यार। अरे केतक फंसा दिन, तू तो लबलबा ना हमहिन जाबे। अरे जोश से उत्पन्न होई रहन, का करी हमरे? का करबे यार, अब का बताई? कहो। कुछ ना दिखाता है। निकाब का बिना हम। तोहरे घर वाले का जानते हैं? घर वाले हमरे कुछ ना जानते हैं, बताए एक्सीडेंट हो गया हमारा। सही है। बड़ी झूठ बोल दे है। का करी? तू ही बतावा। ई तो है। बताते कि हम मारा गए लड़की के चक्कर में। ना है, ठीक करे सब। तू ही बतावा, हम का करी? हाँ यार, अब का बताई? जानता है? का भा हो? आ, पकड़ ले। छुआ जिन यार, का देखत है एकदम। ना है, हमके तनी के मुन बता दी, जानता है? हमको लगा जोड़वा खोल देहन इतना मारे। जानता है? ना हो तोरे बाबू कह दी चली एफआईआर करवा दीन जाए उनके घरा। लगवा दीन जाए, देखत है मेडिकल कुल। पगलान है का? नहीं। जैसे कहाँ है? नहीं। फंस यहीं अच्छा खासा। हाँ, तो बताओ तो। हाँ। हमइन कूदो रहे, हमइन जो ना एफआईआर करा दिए हैं। का चाहता है और तोरा जाए, जे ना जानता है वो सब जाने। ना, हमके इनके पास सबूत है ना। सबूत ना सही है, खुले ना तनका और मारा जिन। एक चीज है, आज नहीं। जय राम। बैठा। ठीक है, ठीक है। अरे बैठा, बैठा। बैठा, हम सब अब चलब, ढेर देर होइ गया। यह बहुत लग गा है। बहुत लाग गा है। मार जौन अटे इनका रोकत रहे भैया मोटरसाइकिल से जा जी। केहू के साथे दू दू तीन तीन जने का जनी केकर साथे गा रहेन है। हमका ना इतना उरहन कितना लग होए। हमहू सब जान रहे कतो खरोचा उरोचा होए, लेकिन आज देखे बहुत लाग गरम। काहे बरे घूमत हाँ, जब ना हम तो हिम बैठा यही का कतो जात है। कुछ खाबे? नहीं बाबू, कुछ न खाबे। इतना खाए यहाँ कम है। गाड़ियों से तो बहुत तेज चलत है। अरे मतलब वो कहत है इतना लाग है कम बा, वो कम रहा रे। इतना लाग है खवाए इनसी। जनवा देबे। यह यार देख हम भैया जान ले इनका रोकत रोकत हम परेशान हो गया ही, हम का करी का न करी। अब हम ना जाब कतो। अरे बहुत तेज चलबो करत है बाहरे सब। ना जाब घूमे टारे कतो गाड़ी ओड़ी पर से। गाड़ी ओड़ी पर से ना जाब्या। का करबे, अब ठिकाई जात, इनका खरीद दे ऊँट। बस चले लाए ना यार, इनके रहिए सही रहे। कुकुरो मान ले काटे चाहे तो उतना ऊँचे ना चढ़ पाए। नहीं अरे खरीद यार, अब भाई ऊँटे से इनका बिना ऊँट खरीदी, कहाँ इनका लादा क्या है? तीन चक्का साइकिल खरीद दे, वहीं से अपन जावा। हाँ। अरे, हमार का बा? अरे, भले होई जिंगे यार, तीन चक्का। नहीं तो कल तो निकाल जा भैया, ये तो हाँ, हो, कल ना निकाले, लेकिन एक आध हफ्ता लागे। अरे, अब या इन्हन जानता है? गांठिन गांठी के लगा है, देखा तही। का जनी कैसे जौन ते लाग है, गिरे नहीं हियाँ। अब ई गर्दन पा, या हियाँ, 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 या हियाँ लाग गा है, या हियाँ करिया हो गया है। हमरे समझिन में ना आवता है, ये कौने भले गिरेन है, कैसे लाग है इनके। घेर्राय लइए कुछ दूर बाबू, बताए तो का। लेकिन एक चीज ना समझ में आवत यार, घेर्राए बाद कतो वो हमका छीला उला जनाते नहीं ना। कच्ची माटी रही बाबू, खेतारिया रही। अबे तो नहीं बता सकते सब। अरे हो, ये हो का? ढेला रहन, ढेला। चकरोटे पर की जात रहे हैं? हाँ, चकरोटे। भगाउबो त करते हैं सबके खूब। हाँ। कऊ जने रहबो भई हम जानते हैं। अरे का मोटरसाइकिल पे सात आठ जने थोड़ी बैठी हैं यार। अरे मतलब दो तीन जने एक्स्ट्रा रहा। हाँ? चार जने। तीन चार जने रहे। यह हेलमेट लगाए होत ना, मूड़े उड़े में ना लागत गतई उतई। तै चलावत रहे, बैठे रहे? हम बैठे रहे, तब पाछे रहे। गर्दनों में जन चक्का चढ़ के का। अरे तो लेकिन ये पीछे बैठे रहत, कैसे चक्का चढ़ गया? गिरे के बाद। ना, हम अरे का गड़िया पछरी ही यार। अरे खाई साई रही होए, उल्टी होए, अब नहीं बताइए का। तू सबे रहे है सथवा? ना है, हम सब ना। आओ चली हो। चल तही। चलते फिर बता। बाबू। हाँ। गटैया वाला बहुत दर्द करता है। बहुत दर्द, झूम गया एकदम, हमको लागत एक मारत पट्टवा लगाए यही। हाँ। सोच के रहा इसे, कहे यहाँ डॉक्टर, कहे यहाँ इसे सोझे रहा है। हमका लगा टूट गया है, ये बार बार ही भागत गया है। कौन में भागत गया है? दहिने का इतना बाएं का इतना भागत गया ज्यादा। ऐसे, ऐसे, ऐसे रहा दिया ना। अपने आप ऐसे हो जाती है, देखा ना। तो का करी हो जात गया है तो? हाँ, लाई चला हमका कतौ भर्ता करा। का जानी कहाँ लाई चली? ना, दिमाग इनको खराब है। वो अल्ट्रासाउंड उन करा ले, देखा। अब देख ले, हड्डी उड्डी में लगा हो, एकदम एक्सरे उक्सरे करा ले भाई, नहीं तो पता लाग बाद में। ना, ऐसे हरदम लखत रही है। लाग तो है ये। बताया कतौ लिया हुआ चले खोए हो। तोरे साथे हम जीवन में अपने कबो न जाब। काहे? कतौ न जाब, चाहे जौन हो जाए। अब केहू के साथे ना जाए चाहे। ऊ काहे का? हम तोरे साथे एक दाँ जाके भोग चुका ही। कहाँ? मतलब हम बचपन में इनके साथे एक दाँ गए रहे ना, हमका ढकेल दे रहे ने। बचपन के बात। चला जाए, अब ढेर चीज याद आए इनके। तू आराम करा, ज्यादा बोला जिन। बोला दी? नहीं। बैठे रहबे? हम बैठे रहबे। हाँ, ठीक है, बैठे रह। पिठियो वाला बहुत पिरात है, पौड़ी तो गड़ा था। आई, अरे कहाँ छू लिया बाबू? अरे यहीं रीढ़िया खड्डिया। आई, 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 आई। अरे हम तो समझ ना पाता कौने भले तू गिर्या, समझा? अब का बताई कैसे गिरे? जात रहे रास्ता में गिर पड़े और का बताई। अच्छा ठीक है, बोला जिन ज्यादा, नहीं गटई जोर पड़त है। बैठा रहा शांति से। आई, अरे सारे मरवा देन हमका। लई जाके छपा देन। अरे करन अपना सारे मरवान हमका। जानता है? हाँ। बहुत मार देना यार इनका। अरे यार, तो कहा हम ना गए भाई, ना हम थाम पाइत। कहाँ एक हड्डी को उतना मोट टाट, हाँ, गटई सटई निपुर गया है। हम कम मारे होत त का होत? एको न थाम पकते, देखा का तो हम मुसरस मार दे हम गटइये पे। देखत तो है, हमका लागत है यार, गटई इनका जवाब दे दे बा। इसमें अपनो सबको बताए दे। हंस जावा जाए यार फिर तो। कन्या नहु सब कर रहे हैं। सही बताए हैं, लेकिन कि लड़ी गया हाँ, ठीक एकदम है। नहीं तो बे तक बवाल हुई हो। का करती है माई? बैठी है भैया, मनोज के देखे गए रहे हैं, ऐसे की डंड भवा धुन उठा, हाँ, हमरे बड़ी माया लागत है, का बताई, आवत रहा दुआरे मुहारे। केतक माया लागत है? अरे भैया, चोट बहुत लागी है। अबे तो हमहू नहीं खिए सावत है घूम के हैं। देखे तो? देखे है, पहुड़त रहन दुआर। हाँ, तो कहत है का था कि माया लागत है, चोटान ना ने। वो लड़ा थोड़ी है, हाँ। हाँ। ओकर है उमा लड़की से मिले। ओकरे घरे में है। का ई? ये नहीं मनोज। लड़की से मिले? लड़की से मिले गए रहे, लड़की मिलबे ना भाई। हाँ। वो हाथ पकड़ ले उनके महतरिये के लड़की के। का भाई वो बक्से फिर? अरे तो बहुत अच्छा कहे बा, भले थूरे घरा बा। जाए जोन बतावे। हाँ। भले घर झूठ बोले सबको बतावे, लेकिन हमको सबसे ना बता पाई है। का करे गया रहा भैया? वैलेंटाइन डे रहन है। का बा उ? अरे वह लड़की वैलेंटाइन का बा? सरप्राइज दे गए रहन है। लड़किया कहाँ? हाँ। रतिया में है। रतिया में? रतिया में गवे रहन है। तो जान ना पाइन के या के ना, ये पकड़ लेन महतरिया के हाथ। ओ, बतावा। तो मुसरे मुसरे से मारिस ई गर्दन वर्दन में लगा, टेढ़ होइ गए एकदम। अब बहुत अच्छा भाई। घर जाई जोन बतावे। बताओ, ओकर नाक पान तो ओकरी मान के पकड़ लेहन। के बताइस तो से स्टैंड भरन। हम गए रहे देखे तो इसकी डंड सुने, बताए न कि इसकी डंड भा है। उन्हें सब कुछ ना, उन्हें सब बहाना बतावत हैं। हाँ, सब। बहुत अच्छा भखिन। आदत तो छूट जाए। का छूट ये उनका आदत हुआ? छूटे न फिर। ऐसे दो जगह थूरा जाइए, छूट जाए। चला ठीक है। हाँ, कुछ खाए न होए न? कुछ ना, पहुड़ा रहन है, वहीं हाय हाय करत। अब वहीं बतला के तो आवत ही हम। अब सुने पर तो ये रिस लागत है, अब देखे पर माया लागत ब्या। अब तुहों को बता देत ही, संझा सवेरे केहू के घरे दुआरे बैठे के न चाही। आत होवे कि हमरे दुआरे बैठे। कहाँ कल हम तोहार टांग तोड़ी डारब। वह भोगत हम दवाई ना कराउब। हम कहाँ जाबे करी, हम तो दिन अब घरे रहिते। इनका दिन अब घर घूम ले। गौना में का घूमे? बिना जरूरत के केहू के दुआरे न जाए। जरूरत पड़े तोहर कौनो हार गार हटका रहे तो जा, ना अब जुग जमाना खराब बा, केहू के दुआरे जाबे तो हम ठीक होए ना। अब जैसे उनका जानती है मनोज को, वैसे हमहू कहाँ। का तू मनसेधू ना हो? हम सब उस तरह ना है ना, वो बाटे। दूसरे घर में कूदत हाँ। हाँ। जे पकड़ जाए उ साह चोरा, जे ना पकड़ जाए उ साहवा। अब हम जात ही उनके घरे, उनके माई बाप से बताउब, वो परेशान हैं, इनके आदत नहीं जानता हैं। वो तो दोनों परानी परेशान है माई बाप। अरे आए यहाँ बीढ़े के, अब हम जात ही देखी थे, बताई थे। गजब सारन मरवा देन बुलाए के हमका। ए भैया, ले ये दूधवा पी ले, हरदी डाले ही। राय दे, का मतलब, जरता है ना? जरता है, गरम है, ऊपर पकड़ा, हाँ। एक घूंट तक पी लेते ही बस। पी ले, कुछ आराम हो जाए। करिया होइए बाबू, नानी कौन गिराई गिरा तू। बहुत जरता है, अब ठंडा है ये तब पी ला, रखा। हाँ। खाबे कुछ? भूख पियास अम्मा कुछ ना लाग जाए, जान ला पीरत एकदम समझ में ना आवत है, पूरी शरीरिया पिरात है कि आधी शरीरिया पिरात है। रोकी त मनबे ना करते, का करी? अब तो लग भागत रहत है। भैया। माई जी, छुआ बहुत लाग छुआ जी माई। हाँ। केथा से मारा गया भैया? हाँ? हाँ। कहाँ मारा गए ने? मारा ना गए माई, एक गाड़ी तीन जने रहे, और वो चकरोटी 80 की स्पीड में गाड़ी भगावत रहत, का होए तुहिन बतावा? कि मुसरे से मारा गया भैया? माई, मुसरे में ना गिरे हैं, चकरोटे में गिरे हैं। मुसरे से मारा गया है, कावा बुलेट करे गए रहा है, लड़की फंसाए रहा, ओकर नाई पाए तो ओकर माई के पकड़ा, तू मुसरे मुसरे खूने से तोहका। के कहत रहे? अरे हम सब जानी, हम सब पता निकाल ली। तोहका कुछ नहीं पता है। हमका सब पता बा। इनका मारा हाँ, लड़की फंसाए रहे हैं। नहीं अम्मा, झूठ बोलती, इनका कहानी कहानी सब। कुछ खाए नो है? नहीं, दूध गरमा के लाई, घो ना पिए रे। सथवा ना भैया, हाँ? ये गिरा ना है ना। हाँ। ये बुलेट कावा लड़की से कराई गा रहेन है। तू लड़की ना पाएन है, ओकर माई के पकड़ लेन है। उ मुसरे मुसरे इनका खूब खूने से। अरे! करे? नहीं बाबू। भाई मारा बाबा और हम। इनका गाय निके उल्टा सीधा बता दे यार। वो कहत है गिरा ही। अरे बताओ तो चकरोटे में गिरे भाई, गिर रहा हूँ। मुसरे से मारा हाँ भैया, मुसरे से मारा हाँ ना पता डॉक्टरवा हमसे तबे कहा, कहा इनके धूस चोट ऐसे कैसे कुल लाग गया है। गिरत मनई त कतो छिलत है, कटत है, अंगुरी के औंठा, गोड़े में कतो न करे। सही सही बताओ, कहाँ का रहे? आराम से पूछा। तो बाबू। बता भाई, झूठ जिन बोल। बाबू गिर के बल्लिया गाड़ी रहे, वही में सारे के कपड़वे फंस गए। के तोहसे बताई, बड़की माई? हम देख के गए तो बैठी रहे, संजय गए हमसे बताएन, वह हमसे पूछे लगे, बहुत चोट लाग गया है मनोज के। हमारे रात गए संजय। तो माई, भैया। तू हियाँ आए, हम घरे हेरत ही। चला, चलता ही। का लावे का सब्जी है बजरिए से? मटर उटर है, लइ ले है, आलू तो परे भाई। पहले है भैया, बतावा, ये मारा गए ने? मारा गए ने, उनकी चोट लगी है। पूछ ले अबे नहीं से, हम का बताई? ये तो कहा था एक्सीडेंट। गाड़ी पर से गिर पड़े भैया। बता दूँ का माई? हाँ, काहे के ना बताई? गाड़ी पर से। परेशान हाँ, दुई परान। सही सही बताया संजय। परेशान रहन तो का कौन जरूरत रही बतावे कहाँ? काहे के ना बताई? ऐसे इहो करती हो तू? अब मन कहत है, ई बहुत तोरी हम इनका। नहीं महाराज। इतना चोट ऐसे लाग गया, तू और वही में जूझत है। ये करिए, मार डाए होतन तो का कर तू? हम पूछा नहीं करे क्यों? बता, सही बता। मारा गया, हैं? नहीं। झूठ जिन बोले भाई, हम मारब मुँह पर। बताओ। बता जल्दी। हैं? बताओ। बता दे, हम कहा तो बियाह बता दे। वो बताए ना अपने माई से का झूठ नहीं बतावत, हाँ? बाबू, सही सही बता दी। हाँ, बताओ। बाबू, हम, प्रताप, संजय, तीन जने मिलके जौन अटे, ए हमका लिया गए नहीं। कहें कहो, पूछा वह बड़की माई, तो आ नातिउ रहा। कहें, चला तोका हम वैलेंटाइन डे अपने गर्लफ्रेंड के साथे मनावे चलती, चला तोका देख ले, जैसे जैसे करब वैसे वैसे तू अपने साथे करा। हम कहे हमरे पास है ना, है ना। तो बुलाओ संजय, उनका बुलाओ प्रताप का। ए लब लब बुलाओ प्रताप का। ए लब लब आई के हमका कहें, ये ज्यादा उनका देह उगते। अब बाबू, हम वो पहली बार न देखे, न ताव, न पाव, जोश में लाइके गए थे आए। बनरे के रोक दो, घोड़ा के माथे। लेकिन गए न से पकड़ाइन बेटवा हमरे। हाँ? अब गए। का करे गावे तो पकड़े तब बोला भाई, तू प्रताप को फोन कर, फोन कर। जानता बाबू। आवे। बाबू, गए दे ना, तो हमका का पता, हम न चीन्हत ही, न जानत ही। गए पकड़ावे, हम और जौन पकड़ावे के बदले, और हमार तो लप्पा से पकड़ ली और छुड़ाए नहीं पाए बाबू। वही मुसरन मुसरे, मुसरन मुसरे। जहाँ पाई तू रहा ना, लेकिन तू पठाया है। बाबू, एक हमका डर मारे कुदा देन। ये हमका बचाव संती से भाग ले रहे, हमका मरवा दे रहे। अरे, तो तू गया का करे, हमरी समझ में ना आया बात। अरे, सुना, हमका बता दे। मरवा दे। चुप रहा, लोग जिन लगाओ फोनवा। अरे, लगता है ना, है ना फोन। लेकिन तू पठाया ना बेटवा हमरे। ए, तू नंबरवा दे, हमका बताई हम। तू झूठ बोलता है, नहीं लगा, लगा फोन। हम कहते तू ही चला गया होते। कहाँ हा? रुक जा। आवा यार, तनी मनोज किए तो। हाँ, इनका कतौ लई चले का है। हाँ, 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 जल्दी आवा। लई चला ना, दी था जाब हम। आवा तो। थाई जाब्या। तो हाँ, गलतिया का करे, दूसरे कहे, का करे जौन ते प्रताप के रहा, गर्लफ्रेंड रहित, का रहित, जाते नु आपन देतेन लेतेन। तो का करे? तो का जरूरत रही? अरे प्रताप का तो ना चाहिए ऐसन करी के साथे। अरे तो इनका चाहिए ना, दूसरे घर में। अरे बाबू, हमका इतना धुसका दे। कहन पहले हमहिन जाबे, हम कहे जा, फिर का करे? हमका कहन कुछ ना हो, ये देख चला, हम कहे चला, ठीक है, दे दे, दे, हमका का दिक्कत है? हाँ, खूनो गया फिर तू। का हो? लै ना चले क्या का तो ई बतावा, तोहका देख चाही, तोहार गर्लफ्रेंड आत का आवा, तो तू अपना जाता का करे बरे जौन ते ओका पठाया हमरे बेटवा का? हैं? एहमू आवा तू। बहुत ज्यादा दिमाग जिन लगाए ना, मारब मुँह टूट जाए तो। बेटवा हमरे मरवाया का पाया? का हम कहे रहे मारा का है जब पढ़ाए लेकिन तुहिन लइके। पठाए के मतलब आ होत रहा कहन लावा हर दाम करत है, हमहिन दे दी का, उस ना कभो देख पाए, ऐसे दे दी, हम कहे चला। पकड़े के चाही का, तू महतारी पकड़ लेबे, तू मारिहे ना। तो का, के कही था? देई का तू चार हुल तू का? नहीं, मारत दुरुस्त हो जाए। का अपने तू करन का हम करे है? अब आज के बाद इनके संगत छोड़ दे, तोका बताइ देत ही। अब का बाबू संगत पकड़ब? बच गया जान ला, जान बची लाखों पाए, अब इनके सबके संगत दूर दूर तक लिया ना, काहे नहीं चोट लागत उनकी। लिया के मतलब हमें बैठा रहे, आइन गए हैं, और का हम उनका घर से लिया गए हैं। पान के का दे, के का के का दे, हम जरूरतिये का रही। तोहार सब एक अपन पटा पटावा मामले रहा, तू सब अपन जाते करते जौन करता। देख लिया। घर कहन साधु वही। इहे करे गए रहे तब। अरे कहाँ हम? कहाँ तही काहे को वही जगह पर गए रहे? ए, खुदे गए ने, हम सब रोकत वो रहे। गए तो गए, तै तहूँ तो रहे वही ना। देखे, मार खाए रहे। का हुआ? साधु बना था, शादी तो कहा तोहरे बाप को फोन करके, आ तो कहन पिटवाओ। शादी बियाह इनके सेट होत रहन, मार खाए हम बैठे थे, बतावा कौन, बतावा कौन है जरा? अरे तू गऊ का करे ओकरे साथे? भाग जा हियां से, आँखी के आगे से ओट होइ जा, तू ये जान ले। दवाइये के न चली है? नहीं, तू जा, हम दवाइये लाए लेबे, और ले जा के तो खुनवा जा। हम लोग जाति माई जावा। चल, थोन बतावा। चला जा चुप मार के, समझा? बेटवा हमार उहे निहार दिया, इनके सब एक साथे ना लई, जीव लई लेंगे सभी। ना जान रहे, तब हमका फंसाए देंगे। चुप रह, तोका जाइन लाए ना रहन, बताए ना सकता कौनो चीज तू। जैसे कढ़ाई मछली छान ली, जब वैसे हमका छान के मारे लागे। तो इतना हमार मारा गवा। अरे पाए होए तो मारे होए, मुसरस कहाँ, कहाँ कुल मुसरस मारिस रे? का छोड़े? जानता बाबू, बतिये का जैसे पहुँचे है ना, दे है ना। हाँ। वो तगड़ी रही, मोट टाट रही। हथवा मा ये एक्के हथवा ये पूरा पकड़ लिए, ये उठा ली। अरे खाते मुसर उठाई बाबू। पहले तो मार बाबा, गटइया माई ले, ये लचक के। अब वो सिल रखा बोला जिन, बोला जिन, तू चुप मार के ओलर जा। चला, ओलारा इनका। ओलर जा। इनके आज जाए दुकान में बताई दवा अब इनका संगत छोड़ दे, बस ये इतना जान ले। बाबू, अब संगत अरे, अब तो बस सिखाई दे है, अब बा, का परछाई, परछाई परे धड़िया पे हम। खाए ले कुछ खात होता निके। नहीं अम्मा, कुछ न खावे। ए, चला हुआँ खटियो बिछाइ दी, चला हुआँ। हियाँ उठा। नहीं बाबू, उठा, बताई। नहीं, चला हियाँ से। हाँ। ई दुआरे 20 जने आवत रही। हाँ। चला हुआँ। अरे, अरे। उठाओ कोई पीछे। आवा, मजे से खड़ा हुआ, आराम से। अरे, अरे, नहीं, चल, हम खटियो लेता हूँ। आराम, आराम से, मजे, मजे। अरे, मजे, मजे। अरे, लेके आवा। अरे हो।